जंगल कुल शिकारी है ने, जवन कुल कच्चा चबा ले जाइत है। का करी मारे रे? वो सॉरी, गलती से लग गया। हाँ, ठीक बा, आराम आराम से आवा सारे। शेर तैयार बा हमला करे बिद। बताओ कौने पे हमला करी? बॉस, ओई करिया चाप दा। तो ठीक बा, हम जात बाटी। रुको, एक दिक्कत है। कौन दिक्कत है? करिया ही मांस करिया करिया होए, हम ना खाबे। अरे यार, तब कौने के? वही ललकी चाप देता ना। रुको, हम जाते हैं। रुका, ललकी के मांस लाल लाल होए, हम ना खाबे। अरे सारे, तब कौने के? उजरकी चाप दा। अरे रुक, हम जात बाटी। रुक जा, एक दिक्कत है। उजरकी मांस उजर उजर होए, के खाए? अरे सारे, न तू ललकी खाबा, न करिया खाबा, न उजरकी खाबा, आखिर खाबा का? बॉस, हम लेकिन बकरा के मटन खाब। अरे जा सारे, खा बकरा के मटन, जा।